साला खोपड़ी प अतना काम आइ गवा, पियरा काटे, दाई, बाली, गोरू, बछरू, कुल करी। एक जने कहाँ परदेस, न एको पैसा भेजे, न कुछ, न कुछ। ऐसे रहे नहीं यहाँ। ना वही घरे में परी रहती, न कोयरे का, न भूसा का, न खेते का, न बारी का। हमरो दिमाग खराब रहता, अकेले हम का का करी। जुग जमाना सार इतना खराब बाटे, बेटवा परदेस में बाटे, दुलहिन घरे में अकेले रहती के, हम कहूँ डोले ना पाई। खेती करी, बारी करी, गोरू करी, जाई हाट बाजार जाई, हरदम डरे लाग रहत है के। ए दुलहिन, दुलहिन हो। का है बाबू? हियाँ आवो तो। का है? अरे हम ई कहत ही का है बाबू? कि देखत या कुल भदराई बाटे काम। हाँ सही है, काम तो भदरान है। और हम जाती बाजार कोरी। अच्छा। और तू कहूँ जाऊ ना, बहरे भत्तर निकलू ना। ठीक है बाबू, जब कहीं जब वही हम करब। हाँ, और देखत या आजकल जो जमाना इतना खराब आ रहा है ना, लवंडे हारी वारी घूमत रहत सारे, इनका सारन का कुछ करे के नहीं ना, बस इनका जहाँ केहू देख लेंगे वही मस्ती करे शुरू कर देते हैं। हाँ बाबू, सही कहत है तो। चला ठीक है, आराम से रहो, अबे आई थे। ठीक है बाबू, जा तो हम रहब आराम से। का बताई सारे, कितना दिन भौजी के पीछे पड़ा ही, लेकिन ये हमें भावे ना देत यहाँ। जौनी दिन भाव दे देंगे ना, ऐसे रगरा रगरा ना, इनहू याद करिहे कौनो लौंडा रगरे रहा। हाँ, चलत ही आज ना, आज तो चाहे जवन हो जाए, बिने ऐसी मजा ले ना, आउब ना। अरे फेंक दिहला थारिया, बलम गइल झरिया, पहुँचले कि ना, ओ पहुँचले कि ना, उठे हिया में दरदिया, पहुँचले कि ना। अरे फेंक दिहला थारिया, बलम गइल झरिया, पहुँचले कि ना, उठे जिया में दरदिया, पहुँचले कि ना। अरे राम गइल बनवा, विचित्र भइल मानवा, पहुँचले कि ना। चली तनी खाना पीना खाइ जाई तो बताई। अरे बापाई रे, कहाँ यार, जब तापे चला जाता है रे ताई? जा यार बाबू, जब कौनो शुभ काम करे लगब, तू पहले नौकरी करे लगबे। कहाँ जात है यार? पूरा अपन गहुआ खेतवा ना लीलगाह कचर डारता, तो गहुआ खेतवा, गहुआ खेतवा सारे तो हम आवत ही, गहुआ खेतवा का करे जाता तू? अरे बाबू, अपन दखिनावा खेतवा ना लीलगाह कुल कचर डारता। हाँ, दखिनावा कहती तो हम नाहीं करे, दखिनावा कहती चल जे चला तो देख ले। हाँ, लेकिन आड़ी बाड़ी जिन करे, ठीक बा? आड़ी बाड़ी के था बाबू, खेत रखा जाते का आड़ी बाड़ी करब। हाँ ना, जेका जान ला हमसे खराब मनई पउबे ना। देखा ई वाला खेत ना बचा बाटे, ए पर गाड़ी मोटर चलत रहत ही, आवाज सारे डेरा भाग रहत हैं, और जंगले में बाटे, वो कैसे बचाए? हाँ, तो जंगले वाला खेत देख के टाइम से चला, ठीक बा? ठीक बा, एकदम बढ़िया देख के। हाँ, खाना वाना खाया कि ना? अबे बने ना रहत, कैसे खाई? अच्छा, अच्छा, टाइम बनाओ लिट्टी चोखा, ओकरे बाद आए खाया। ठीक बाटे। हाँ। लिट्टी चोखा त खाबे करब बाबू, लेकिन पहले भौजी वाला पेड़ा खाई ली, तब ओकरे बाद बताई। ये सोचत है रविवा जात बाटे खेत रखावे, जात बाटे भौजी के रखावे कि इनका खेत रखावे। ए भगवान हो, बुढ़वा हमार दहिजरा के नाती सहेजत रहन, घरे में से बहिरे निकलो जिन। अब गइले रही बिछाई ले खटिया, आ रोज जवन दू चार ठे देवर रहन गाँव में, आवत रहन भगवती गाड़े, आज देखाता ही ना है, बुढ़वा हमार घूमे चला गा है। रे भगवान हो, अब आराम से ही बैठी रही, का पता अइबे करें, का दू जने त आराम से ही बतलाव। जा दहिजरा के नाती, तू हमका सीखे पड़े गया कि घरे से बहिरे जिन हो। आज देखाऊ कैसे हम बतलाई थे। हाँ? आवत तहे देखात तहे कि तीन चीज। नाई, नाई, उन्हन ना हो। एक ठे लागत है ये, जौन करिया करिया बा, बड़ा बड़ा बार वाला। आवत है, आवत। आज ये दुनू जने मचानी कटे दुनू जने से। A few moments later. आज भौजी घरा केहू ना देखात बाटे। रोज भौजी बैठी रहत रही दुअरवा पे। वो देखा, ऐसे हम इतना पागल आदमी है, भौजी बरामदा में खटिया बिछाए बैठी यहाँ, हम देखत है केहू हइये ना ना। आज तो भौजी एकदम जमाए हैं। आज ना इनके ऊपर लाइन पक्का है, मानो बिना चुम्मा ले आउब ना, चाहे जवन हो जाए। का हो भौजी? का हो? आज तो बड़ा जमाए। का कब का लखत रहे है, आज अकेले बैठी रहे, मेरे बुढ़ऊ रहे ना। आज ना हमार मिजाज एकदम पहले से बना बाटे, आज तोहरे लगे आई बहुत, का बताई, बर्दाश्त ना होत बा। बर्दाश्त नहीं होता है? हाँ। तो तोहार का मनवा है? हाँ? हाँ, का मन है? अरे मन तो हमार बहुत कुछ कहत बा, पहले का शुरू करी, पहले एका बतावा। का शुरू करी? हाँ। अरे जौन तोहार मर्जी कही तवन तू कई डाला। अरे भौजी, इतना दिन से कहत रहे, रोज गरियावत रहे, आज मन कहत बा ना। आज हमारा मन है, हमारा मूड है। का कहत गया भौजी? आज हमारा मन है। अरे भगवान, हे प्रभु, कहाँ रहा यार, मार उकचानी कटे। कहत ही भौजी, तोरे बुढ़ऊ कहाँ है? बुढ़ऊ हमरे गाँव घूमे, कहन कि आज देखे केहू घरे से बहरे निकले जिन। तब तो एक नंबर काम हो जाए, मजा ही मजा बाटे तब तो। घरे से बहरे निकले। सही सही बताओ भौजी, केहू बा कि ना? केहू ना, हमरे बुढ़ऊ घूमे गेन चौराहा ओरी। हाँ, हाँ, तब चली, अंदर चली। इहे ना सही है, इहे गाँव में लेकिन बैठे। अरे रुक जा, थोड़ बतला ले, अब तो काम बने बाटे। तब और हो भौजी? जानता है? अबही ना, राती के उबे तो सही रही। राती वाती कटहर आइ जे ता बुढ़वा साहब जौन आदमी होते ना, मारे छिछवा लेजर नहीं दे। आज सोए वाली दवाई खियाई देबन। हाँ? हाँ। अरे भगवान, तहार इतना मन कहा। आज चुम्मा भाई, भाई चुम्मा मलाई ले। हाँ। फिर ओकरे बाद चला जाबा। हाँ। फिर राती तोका बोलाऊ। अरे भगवान, का बताई? पता जरूर मारी ना, सोए वाली दवाई खियाई देना, सोई जाई। अरे भौजी, आज अपन सब रात भर मजा लेवा। अरे भौजी, मजा ले बात छोड़, ऐसे ऐसे बात बोलते हैं ना, सोवत रात सारे कुछ भाग गयो, निदिये में तोहरे लगा। अरे भगवान, देखा कहूँ गिरा महाराज, नहीं तो दांत तो सब टूट जाए पूरा पूरा। दांत पहले से खत्म बाटे, का दांत की बात करती है? अरे, अरे, पूरा दांत दिखात है भैया, का भा है, का भा है? तो भौजी और बतावा। अरे, और सटबो हुआ बैठी है। सटाई वाली ना है देवा। हाँ, तब। सटाई बात ही छोड़ा। तो? अबे और अगवा काम चली। अरे, कमवा होबे करे, पहले बतिया ना समझत ये भौजी, एक बात बताई, खुशी के मारे हमरे पेटवा में रहाइसी नहीं। काहे? अरे सनसनाहट होत बा पूरा, करेजो ओरेजो हिलत बाटे। अब आई चला फिर भीतर में तोका ठंडवाई दे, हिलत है। अरे ठंडाई जा, ओकर बतिया सही हटे, सही से बता तोरे बुढ़वा कब आई? ओ भाई संझा हो जाई आवत है। आ तो आज जब ये कांपत है पूरी शरीर नहीं बस में ना, चला घर में तोका ठंडवाई दे। देखा भौजी, हम घरे में ना जाबे। ऐसा है ना? हाँ। घरे में ना चलबे ना? हाँ। तो चला अब सरसई में चली। ये सही। देख का, मतलब एक बात यह है भौजी, तोर दिमागवा ना जैसे जहाज चलत है, एरोप्लेन। का होत बा ये? कुछ नहीं। कुछ ना चाचा, भौजी बैठी रही हैं, कहीं बतलाए ले तो बतलाए लागे। तोका रोके रहे, घरे के बाहर निकले ना। अरे बाबू, अकेले बैठी रहे हैं, जात रहे हैं, तनी बोलाए ले, बतलाए भौजी, थोड़ा चेहरवा इधर कर, बैठ सही से। हाँ, ये कहा। अरे तू सारे जितना चंटा हम जानते ही। कौन भौजी, इनका समझाओ रे। अरे बाबू, जब तू सोचा था, ई सब कौनो बात ना है। हाँ, तनी बतलाई ले, आइन बोले चल, भाग जल्दी से, भाग। भाग, भाग, चाचा भाग, भाग। दिखाई ना पड़े सारे तुम्हारे। बस होगा, सौ जाओ समझाई, कोनो लड़के से बात ना करा करा। अरे बाबू, जात रहे तनी चौराहा और तनी बोलाई ले, सामान मंगावे बरे। तू तो आता हाथ ना तेज है। जा, भाग, भाग, घरे में जा, जा जल्दी। जा, घूमाई। दिमाग खराब है, कितना इन्हन के समझावा, कितना समझावा, लेकिन इन्हन अपने आदत से बाज ना होतिन कबो। एक आध दिन दिमाग खराब होए ना, बेटवा को फोन करके बताए कि नहीं, इनका कांडे शुरू कर दे, वो जिनिस सही। जय राम भैया। जय राम, जय राम। और भले हैं? भले आई भैया, हमार लड़किवा हेराई का? अरे सारे यहाँ हेराई के, बतलात रह के, एक चपोटा लगाए सारे का। एक सारे कहे यार, कहे खाना बनाए ही, आप खा ली साला, यहाँ आई बैठ के है का? यही रोडो करिए का, ओकर समझाए लेना, लेकिन बहुत मारब। ठीक है। अपने अंदर में कह रहा है, ना तो कहियो कुछ होए ना। नहीं तो भैया, देखा भैया, यही बरे हमको सारे पीछे पीछे लगा घेरा था भैया, हम बस तुरंत जा देखा था, तू कहूँ का होए, दिमाग खराब किया। अब की सरऊ दिखाई पता ना, एक मारन के बाद बता दे, पच्चीसन जूता मारब सारे का। ए सरवा, बस ये ना चापा जाए बहुत करे रे। कुछ भी हो, कितनो मारा पीटे जब, चाहे हमें एकदम से मार डाले, लेकिन भौजी ना, तोहका बिने फंसाए, बिने काम करे ना, सारे माना बना। ये सारे एक बुढ़वा कहीं आए ना, ई तो तुरंते आग सार पहुँच गया थे। एक तमाचा मारे बाप है, मारे भले हाँ, अब एक थोड़ी देर में कहूँ गप भाग जाइए, तब फिर जा भौजी के लगे। ये तो ये गोहूँ देख लिए, इसे काटे लायक भवा कि ना भवा बाटे, ओकरी बाद उसे चला जाए चौराहे पे। और एका पतोहिया का केतना समझाई घरे के बाहर निकलना, लेकिन पच्चीसन लोग खा लेके बैठी रहत है के अब की लौट के अब ना कौनो दिखाई दे ना, इनका काट डारा, वो काटब बल भाई हम। चली माथ धोई ले रची से, बेचारे के बोलाए, पता नहीं कहाँ बुढ़ौना दहिजरक नाती हमरे पहुँच गया, टपक परा है। अब बेचारा के बतावा कितना तकलीफ भा होए, दिल में ओकरे दुख होई गवा बतावा। चलते हल्दी माज ले, तो बेचारी का पता चलते ही बुलाए ले। चली देखी अगर आवे तो भी लगाए। देखाई जही बोलौबे करब ना, देखी का बुलाए। चली तब फोन करब, नंबर सही हो। का भौजी? आएगी? देखिया टपक परा हमार बुढ़वा ना भगवती गाड़ा। अरे तोरे बुढ़वा के बातिन छोड़ा भौजी, सार हमें एक तमाचा मार दी तोरे सामने कि नाहीं? हाँ, दहिजरा नाती मारे तो हमरे इतना तेज अरे बर्तन हाड़ी छोड़ा, आवा चला अंदर। हाँ, चला जाए। ए भौजी, एक बात यह है, हम तोरे घर में ना जाब ना, पता ना कौनो सदा रहे ना, सारे कब आग पहुँच जाए। ऐसा करा ना, हाँ। तू चलत रहा, हम आवत ही है, और वहीं सरसई में खड़ा रहा। अरे ना आवत का करी, हम दिन में वहीं मार दिन बीत जात, काम ना होत, का मतलब है? हाँ। हाँ। चला ना माजा बोजा, चला भी सरसई हाँ, माजा, चला थोड़ी देर और बतला ले, थोड़ा का भौजी, ई कलुआ साहब कहाँ से आई गए? तई कहाँ टपक परे रे दहिजरा नाती? जा तई काका के ना बताए तब बताऊ। जा, जा। जा देखा अब का होए। हे बे, हे, हियाँ, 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 हियाँ। हियाँ, हियाँ बोले तई। सुन। हे भाई, पैसा ले ले। देब और पैसा देब। अभी नहीं घंटा, हमका काका खिया दिन रोज समोसा। अरे भाई, हम तोका पैसा देती, समोसा तो के बाद छोड़। हम पैसा से ना ले। 5 रुपये समोसा ही खा के ना। अरे, तुमको 50 रुपया दे भाई। मंगाई देबै। नहीं, रहे दे, हमार काका या जिगरी दोस्त है। अरे जिगरी है यार, हम दोस्त बना ले भाई। ना, ई यार तू छोड़ा हाथ। अरे भौजी, कौन जुगाड़ लगाओ यार। जब तक ऐसे करा, करा, ऐसे कहूँ, जाबे मेला घूमी आए। मेला नहीं, घंटा जा। हे भाई, हम जिगरी यार बना ले अपन। नहीं तो हाँ ना बने, भौजी जिगरी यार बने। अरे भौजी न बन जाए, लेकिन यार केहू बता जिन भाई। पर एक के सत्य बताऊ। हाँ बतावा। कहाँ जावा मिले? हाँ? कहाँ जावा तुसे मिले? भौजी बताई दी का? बताई दे। केहू से बतउबे ना? नहीं। अरे, वही घर पे छोड़ो, वही सरसई में जा। अब केहू से बता जिन मोर भाई। अरे, ना बताउब यार, जा, जा, तुसे बिंदास मिले। अरे, जा तो यार, लेकिन केहू से बतउबे त ना, ना? नहीं। भौजी, चल, चला, अब ना ए, बताओ। रुका पहले यार। का बताई तो सार जान जब मान ले केहू से बताई दी तब। हाँ, सही कहा। अब तो पूरी बात बताए दी नहीं सरसई में जाती। हाँ। एक काम करती, कंडिये कुरिये चली जाए। हाँ, कंडिये के सही आवा, चला। हाँ, चला, है। अब त दरा पता जानी लिया है, काका कहूँ रास्ता मिली, वहीं बताई। अरे बाप रे। ए, ए, काका, ए, हाँ। कहाँ जात है तू? जाते घरे भैया। अरे, ता कलुआ ना बेटौना ना? हाँ, उहे त हेरात ही। बड़ा निकम्मा है। का भा? ना समोसा खियावत होता तो बतउबो ना करी तो का? का बात या बेटवा? बताई, हाँ। जो प्रधान है ना? नहीं। ना? हाँ। बताई, वहीं पतोहिए लइके कनी कहाँ गवा बा? कहाँ गा हा? वहाँ कहा था, उ पड़ी के लगे मिलब। अरे बेटवा, चल, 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 का ससुर के बता दे। अरे, अरे, बगल देख ली, केहू आवत ना, ना? ना, केहू ना, बेटा हो रहा है, वोट है, केहू ना आवत। ऊपरा का तोर के लरिकवन का दई दा, बिचवा का लहुरा देवरवा नीचे। ए, रुका, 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 रुका। ब्रेक ना भैया। ब्रेक ना, ना तो ब्रेक बनवा ले ना। बतावा का बात है? तोहार पतोह ना। हाँ। हमरे बेटवा कलुआ के नाश कर दे। बताओ भैया, सच्चाई इनके समझ में ना आया, बता। हाँ, तोहार पतोह कितना निकम्मी है ना। हाँ। बेटवा दे परदेस, कलुआ मजा मारत है। कवन कलुआ? हमरे कलुआ, और कवन कलुआ? अरे ओका सारे का बेग चटना तो वही मारे रह के। मारे रहा, वो लड़किया देख के झूठ थोड़ो बोल बा, यहाँ लिया कहूँ वो मिले। इज्जत से चला, उनका समझा दे, हमरे बेटवा को नाश कर दिया। का सुना है? अरे सुने तो बहुत चीज है, तोका का बता, चला वहीं देख ले है। अरे कहाँ चली? चला, चला, अरे सरसई में चला। देखावत है ना सरसई में। चला। हाँ? यही रोज हम मिले आई थे। हमरे अलावा और कौनो बतलात हो का? तू नहीं जानता है का? ना है। जितना गाँव में देवर लागा है हमारा, हाँ? हम सबसे ही मिले आई थे। तब एक काम करा भाई, तोहरे गोड़े गिरत है, करी थे। तोहरे गोड़े गिरत है, हम भाग जाती भाई है। ए, भले सुना। हाँ। अब जैसे हमका लिया आई है, हमारा इतना मन खराब कर दिया, तोका जाई न देबे। अरे भाई, जब तू ये काम करती, हमरे ना हो पाए भाई, सब भागा, भागा तोका बताए रहे ना, हम प्यार करी थे, दूसरे से और करी थे। करे कोई मर्जी करा, नहीं जिन करे, कहा करा। अरे तो हम छोड़, हम जात ही। अब काहे फाटत है तोहार? फाटत ये है, जब तू पूरे गाँव वाले से बतलात हो, तो हम तोर से ना बतला पाऊँ ना। तो हमारी यही काम ही है, तो का करी, हमार मन से जो हियाँ बाहर रहा था, हम अपन ये काम ही करी था। हम भाई एक काम करती, तोरे गोड़े गिरे, तो हम तोर से बतलाए ना पाऊँ। नहीं, हम जाए न देते हो। जाए न दे, चाहे आज कुछ भी हो जाए, तोका हम जेल फांसी सब कर दे, मगर फंसाई दे। हे भगवान, हमरे साथे कुछ ना करे, तोरे साथे अबे कुछ करे ना आए ही। हाँ, तो हम जवान है, जैसे हम कल आए, हमार सब गलती है। अच्छा, चलो, ठीक बाटे, केहू से बताऊ जिन ना? नहीं ना बताओ। चलो, ठीक बाटे। या देख ले कलुआ सारे, देख ले। क्या देख? ए, कलुआ सारे। ए, या देख। या देखा। ए, या देख, अपने माई के देख ले। माई के देख। या का होत बारे? माई के देख। या का होत बा? मार सारे के, मार सारे के, मार बेटवा, मार सारे के, का होत बा? मार सारे के, मार सारे के, मार सारे के, पटक के मार सारे के, सार निकम्मा सार। का होत बा? हम ना जानत रहे। मार सारे। सारे, ऐसी हो गया सारे। हाँ? हाँ? जबरदस्ती इतना ऐसी हो गया सारे। अच्छा, हाँ? वो दिन पलंगियों में जबरदस्ती रहा। अरे बतलात रहे, हम का जानत रहे का? जबरदस्ती आई, हमका उठाई के दई मार। 1 घंटा बीता ना, बाबा, अरे, बताई, हम कहा बे तोहका बिरयानी देबै। ये? समोसा देबै। और? और करे दहिजरा नाती, कहा करे रे? ओका का बोलत मार देना, फाड़ जाती ने बताई। अरे, हम जड़ देबै। का समझत क्या? अरे माई। ओका ये करे बिना हम घर में आई। हाँ? ये करे, चल करे। अरे माई। उठ घर। का करे बेटवा पठाई दे, हम कमाई परदेस।